आवत ही, तौलिक हम जाई बाहर मा बहारी आई कुल। हाँ ललका जिज्जी, जाओ बहारी आओ तौलिक। अबही दलिया भतवा वही अलुइया भूजब, तब वही लागे चोखवा लगायो। ला निकाल दखिनहिया, लाओ खाई ले, दुई कौर जाई, नहीं तो बसा छूट जाई तो हम कैसे जाब? अरे बड़की जिज्जी, बस से जाए का कि ट्रेन से जाए का? तोहार ट्रेनवा 7 बजे है, ई दुनिया जा का करबो? मने यहाँ से कैसे जाब? पैदल चली जाब? चौराहा जाए के बस टेम्पू तो कुछ पकड़े के पड़ी। तो बड़की जिज्जी, दाल भात ये बनाई था, होई जात है। और अलुआ बैगनवा भूज के चोखा लगाई दी, तभी लागे खाओ। मने सझवे तोहरे दोनों जनी के बताए दिहन है कि बिहाने नैहरे हम अपने जाबे। सुबेरे आलू पराठा उराठा चार ठू बनाई दियो, हम खाई लेब दुई ठू, और दुई ठू धई लेबे बैगे में, लइके जाब राही वहीं खाई लेब, भूख लागी तो। तो तोहरे दुई जनी दाल भात बनावे बैठी हो, अब ये आलू भुजबो, चोखा लगइबो, हम कई बजे जाबे? तोहरे दोनों मिलिन के ताव कुताव के कुछ नहीं पता रहत है, ई पे बोले के परत है। तो बड़की जिज्जी बेकार रहत ही, बना दिया हो तू चार ठो आलू पराठा, ओकर बाद बनौती खाती हो अपन जौन मना कहत जौन दोनों जनी का। देखो भाई ललका, खड़ी ना रहो, कुचरी उचरी धरो हर। लाओ तनिका नून मिर्चा लहसुन चटनी टी पीस दियो और खाई ले दलिया भतवा, जाई हम। चोखा ओखा लगाई और खाई तोहरे दोनों जनी। बड़की जिज्जी, हमरे ई सोचे रहन कि हमरहू का जाए का नैहरे, तो तोहरे संगरिया हमरहू चला चली तोही बसा से। संगरिया रहत तीनों जनी का, और तू चली जाती वहाँ ट्रेन पकड़ के अपने नैहरे, हमरे दोनों जनी बसा से चली जाइत। हाँ बड़की जिज्जी, संगरिया चला जात तीनों जनी, और फिर संगरिया जब आवे को तुहे तो फोन करती, हमरहू तैयार रही, संगरिया चली आवा जात। अरे भतार काटिन, जब तोरे दोनों मिलिन के जाए के रहा, तो का करे हमें तैयार कर दियो कि बड़की जिज्जी जाओ, तू चली जाओ। तोरे ही दोनों मिली पहले चली जाती हूँ, तो हम जाई तो लगे जब पंचमी नकचरात। अलिया जब हम कहन कि जाए के है, हमें तो नाई कही दोनों जनी कि हमरहू का जाए के है, नहीं हम ना तैयार होइत। घर दुआर से मतलब है कि तीनों जनी छोड़ के चली जावे के लागे? का करे का बड़की जिज्जी घरा? बनौही खाई खाए खाली, अम्मा बनाए खाए नाई ली है। मने अम्मा काव काव कैली है, खाना बनाई है कहीं है कि चार ठू चौवा ही नहीं देखी है। एक काम करो तोरे दोनों मिली, छोड़ दो खाना पानी बनाई, जाओ तैयार हुआ, हम नैहरे तोरन के पहुँचवाई दी थे दोनों मिलिन के, तब हम वही लागे जाबे। जब तोरे हिन के ताव हो जाए के, तब जाओ दोनों मिली। जब कहूँ जाए के नाव ले लिया, तो ऐसे भतार काटिन पीछे लाग जाई है कि हमहू चलित। भैया बहिनी लोग, साल भर में एक दाई नैहरे जाइत है पंचमी रक्षाबंधन के। ये दुई मिलिन के जब कहा थी, तब पठाई दी थे कि जाओ भाई, चली जाओ दोनों मिली। लेकिन जैसे हम जाके सुनिए, तैसे तैयार हो जाइए दोनों मिली। इतना नाई सबर रही कि हम सलिया भर में 10 दाई जाई था, बड़की जिज्जी एक दाई जात ही तो जाई देई। ऐसा ना कहा बड़की जिज्जी कि सलिया भर में एक दाई जाई था। अबही गई रही बैठौनिया में आई हुआ। देखो भैया बहिनी लोग, देखो किस ताना मारिस, हमरे नाई धान बैठावे वाला केउ रहा नैहरे, तो चली गयन बैठुआ आयन चार दिन रह के, कौन बजा के हम। पता नाई केउ कहा था बड़की जिज्जी काहे गई रही बैठावे, जौन कहा थी कि सलिया भरे हम एक दाई जाई थे। हाँ तो एक दाई तो जाते हैं, अये बैठावे धनवा गए रहन चार दिन खत्ती बस, और कब गए रहन? देखो भाई लड़ो ना दोनों मिली हमसे, जाओ तुरंत के जाके तो चली जाओ, और हम नाई जाबे। नहीं बड़की जिज्जी नाई जाब हमरे, जाओ तुम। नहीं अब हम तो जाए नाई सकी थे, इतना करकच करत ही तोरे जब हमें जाए खुआ था, इतना करकचे में हम जाब? देखो बड़की जिज्जी, लड़ाई झगड़ा ना करो, जाओ चली जाओ तू, हमरे दोनों जनी चली जाब बादी में। हम ही लड़ाई झगड़ा करी थे, हम ही लड़ाई झगड़ा करेन है कि तोरे दोनों मिली अपने बतावत ही कि हमहू जाबे। अरे बड़की जिज्जी, हमारी कहे मतलब रहा कि संघरी रही, तीनों जनी संघरिया चली जावा जाई और का। मने तोरे इतना नाई सोच पावत हूँ कि हमें नैहरे जाए खा, तू वहाँ जाए खा अपने भाई भौजाई के लगे बम्बई महिया। रुपया खर्चा कई के भाई हमार टिकट निकाले है, ओकर बाद हम नाई जाब तो टिकटवा कैंसिल हो जाई कि नाई? उतना रुपया डूब जाई कि बच्ची, हमें 3 दिन का सफर करे है और तोहरे दुई जनी के ही चारे पर है, चाहे जब चली जाओ। इतना नाई दोनों जनी के सबर है। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, रह दियो, अब झगड़ा कल्ला छोड़ो। अल्लाह हो दखिनहा, दुई कौर निकाल दे बड़की जिज्जी, खाई लिए जाए। हाँ बड़की जिज्जी, निकाली थे, खाई लो दुई कौर, जाओ निकालो, जाए हथवा गोड़वा धोए आई।